बोला भैया, लिया। अबहीं कहीं बता तू। अरे यार, जय बजे गिने रहते, तय बजे तो हुए हम। सुबेरे 6 बजे से आए ही हम। अरे, तो हमका 8 बजे गिने रहा तू। 8 बजे गिने रहे कि 7 बजे गिने रहे तू का? गिने रहा हम 8 बजे, अपने भैया समय से चली थे हम। सोवत रहबे तो सोते में तुमका कुछ पतो रहत है? अलुइया कितने में पाया? अलुइया 20 रुपया किलो बा। 20 रुपया किलो? और का? हमका तो यार फ्री मिली। फ्री में पाई गया तू? हाँ। चला, हम एका वापस कर देते, चल, मौक चलत देवाई दे। अब ना मिले। काहे? अरे, तो हमरे खातिर केवल फ्री भरे, तोरे खातिर? चला, ठीक है, आया तो वो आवा, वो आवा। हम तो कहेन बोए ले होबे यार। बोए का? ई का बाटे ले यार? खाद आई। गंधात यह बहुत यार। बहुत गंधाता। हम ना गंधा, खदिया ता गंधात यार। उ खुदे गंधाता। आ सुंघता। यार, वो एक सथवा सथवा बहुत गंधाता। का माटी मिला देबे ना, जोन जोन अनाज पैदा होए ना, कबो देखे न रहबे, समझे? कितनी बड़ी बड़ी अलुइया होए? इतनी बड़ी बड़ी आलू होत है। इतनी बड़ी बड़ी? और का? अरे यार, यही में वो अलुइया इतनी बड़ी बड़ी होए फिर। तू बो दी यही में, तू इतना बड़ा हो गया बे। का बता? आज नहीं का। आया तो चला का चढ़वाओ मेड़ी। कैसे चढ़ा था अलुइया? आलू नहीं चढ़त, मेड़ी चढ़त, ठीक है? तुमका यार हम गिन के यार परेशान होइ गए, कहत ही ना कहे तुमका गिन ले। अबे तैं अगर और केहू गिने होए तो आज अबे तैं हमारा सब बोए उठी होत आलू। बोए उठी होते? और का? यार, अलुइया बोए नहीं देते। कैसे बोए जाते हैं ऐसे, देखा? ये तरह कह के इस तरह जल्दी होए, इस तरह, ऐसे, ऐसे। अरे, उतना ना बोल रहा है, परेशान ना हुआ तू, ओका रख दिया। हाँ। हम जैसे बताओ तो ऐसे करे बस। किस तरह? ऐसे चीरे ही ना। हाँ। यही बोआ। एमा? हाँ। बोआ जल्दी जल्दी। जा, उड़े ले, ले बताओ। खत्म कर दिया का? हाँ यार, थोड़े बची है। थोड़े बची है, जा लावा, नहीं तो हम चला जाओ घरे। ले, ले। हाँ। ये हमारी सारी बाँस अड़ाई है। अरे, सही से रखे होते हैं। ये कैसे बोआ था? हाथे से। अरे, पाँच पाँच आलू रखा था का तू? आपन समझे है का? यार, एक एक गाही बोवत ही। एक एक गाही बोई जात है? तो? एकदम पगलाना है का तू? एक एक गाही बोवत है, फिर हम पाए हैं आलू और सोचत है कि लोग लावा खत्म कर दी। अरे तो यार, एक एक आलू बोवत, 10-10 आलू होत, पाँच पाँच आलू बोवे ना, 50-50 आलू होए। हाँ। 50-50 आलू होए। और का? तू चला मेड़ी चढ़ावा, चला हम बोवत है, चला। मेड़ी चढ़ाई? हाँ, चला चढ़ावा। यार, मेड़ी तो जब सींचे के बाद चढ़ाई जात है, अब इन्हें चढ़वा लेबे का? अरे भैया, एकरे ऊपर मटिया रखबे तबे जामे। और जोन ऊपरा कहा था खदिया रखा था ये। अरे यार, इनका हम कहा था, ये समाज दिमाग खराब कर दे हैं। उनका हम, जा भैया, तू चला जा, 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 चला जा। कहाँ? जा घरे चला जा भाई। पैसा लेकिन पूरा लेब हम। हाँ? पैसा को ना देब तू, हम जान ले। नहीं भैया। और भाई मारो खाबे तू। पैसा तो पूरा काहे गिने हमका तू? अरे तो गिने ही तो का, तू काम ना करू सकी। सुना, पैसा लेबे, कितना चलती है? कितना चलती है भैया? हाँ? 100 रुपया? 5 रुपया दिहाड़ी चलती है, बता, बता हमें। 100 रुपया बता, बता है। हमका तो भाई सुनान 500। 100 रुपया में ला ही उनका। 100 रुपया में? हाँ। तो हमका 150 दे दे फिर। हाँ, तू का हमरे घरे दुआरे के है ना, बगल के। अरे यार, हम स्पेशल बनाई है। स्पेशल नहीं बतावा था, सब माँ खराब कर देता है, पाँच पाँच आलू रख के देता है, खत्म कर दिया। जा, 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 जा। कहाँ जाई? जा घरे अपने, और का करबे? घरे तो ना जाब। तू जाता कि ना ही, ऐसी बतावा। अलुइया कम कर देता यार। नहीं, कम ना करा तू। या, कम कर देता है। तू ये निकल ले। तीन तीन रखी? अरे यार, तू जा यार, हम बोल लेब, जा, जा, हम बोल लेब। पैसा लावा। के पैसा? पैसा लावा, जाते ही ना। पैसा ना भाई, तुका हम दे देबे ना। ना देबा तो ये आलू ये ले जा। आलू कहाँ ले जाते हैं? काम करे, कोई करे आया, हम ना आलू या पैसा दिया या तो हमका काम करवावा फिर। आज इतना दिन बाद काम मिला बा हमका। बोलाई का? के का? अब भाई चार मनई बोलवाए के ना, तू कहे इतना मरवाऊ भाई, हो जाबे सही तू। चार मनई बोलौबे ना, तो चार मनई तो इनके चूतिया बनाइए। काहे? कहिए काहे गिन के ला जाते। ओहो, अलुआ सही बोलत है ना? एका चढ़ाए जा बढ़िया से। अरे यार, चढ़त तो है यार। कहाँ चढ़ता है? यार, बता। अब माटी और उठावा। दो देहरियो लेबे। काहे? आ यार, हम आई, हमार परछाई है। परछाई है? हाँ, दो दिहाई ले। कुछ ना देब तुमका, पहले चढ़ावा बताई। आ यार, दुई दिहाड़ी देबे ने, कबे दुई जने ही तो। कमो ढंग से करता है। काम से तन्ने मतलब आ दुई जने ही। एक, दुई, वह देखा पहले। अमो देखा पहले। अरे तो अरे पहले देखा पहले। एक, दुई, दुई जने। कुछ कामो हो चाहे कि तुमका दिहाड़िया दे दी। हम ना जानी थे। चला ठीक है, पहले कमो करे। तुमका हम नीक के दे देब दिहाड़ी। ई का पीछे रखे है? हटाओ। बोए दे ना। अरे भैया, तोहार आधी दिहाड़ी देब बस। काहे का? जब परछाई आई मांगे तो कह दे। ठीक है? ई तो यार हमहू से ज्यादा दिमागदार निकला यार। चला देखा चाहिए, जौने मिल जाए उहे ले ले। कहाँ लइके भाग आए का? भैया, क्या तो पैसा लाग दिया या तो ये आलू ले जाब हम। रुक जा, रुका, लावत है, जा लेके आ। हाँ। पैसा लग जाता? हाँ, रुका, रुका, जा, जा, जा लेके आ। पैसा ले लिया? भाग, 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 भाग। का कैमरवा में हमार हथवा डाल देता है? चैनलवा निकाले है। कैमरवा से? और का? गजब, गजब मनई परा है। नमस्कार दोस्तों, राजवीर रंजीत यूट्यूब चैनल में आप सबका स्वागत है भैया, यूपी बिहार वाले भैया। और भैया आज हम सब आलू बोवत ही, तो वही वीडियो बनाए ही। अब भैया आलू बोए ले है, अब 4 महीना बाद खोदब तबो बनाओ वीडियो। हाँ। 4 महीना बाद खोलबे? खोलब ना, खोदब। ओहो, खोदबे। हाँ, तो भैया तनिक वीडियो ना यार लाइक वाइक कइ दिया करा भैया, अगर अच्छी लागे के वीडियो ना तो।